भगवती गाड़ू मछरी लाग धरे हैं। इन्हें इतना नाहीं पता बाटे कि कातिक महीना चलत बा, मछरी खाए बिना तरसा हैं, राक्षस कहूँ के। सोचत होइहें कि अब हम बना के धई देब, अइहें खाई लीहें। हम छुए नाहीं, जब बनाओ तो बहुत दूर के बात बा। डंगराऊ खइहें पसेरी पसेरी भर, मूड़े गाड़ी कहूँ लागत नाहीं बा। मनई कहत है कातिक महीना में कुछ दान पुण्य कइली पाप कट जाए, ये नस कटाऊ पाप लादत हइन। ये मन कहत है कि काट उट के वैसे धई दी, कांटा वाटा एक न निकारी, खाई ले महिला के चली जाए, बहुत मछरी खवासा बना है। बड़की अम्मा, बड़के बाबू कहाँ गइन? गए होइहें उच्छिन हुए कहूँ। बड़की अम्मा, तू का करत हियो? हर जोतत है, देखत नाहीं है हो? बड़की अम्मा, काहे गुस्सान हो? काहे गुस्सान है? अरे सुलगावे लायक तोहर बड़के बप्पा है, नहीं मारे गुस्सान है, वो नहीं चलवा से। बड़की अम्मी, जाए हम बड़के बप्पा क हेर लाई? हियरी ना लावन ने, वो मिली जाए तो उन्हें ले जाओ कहूँ हेरवाए आओ। बड़की अम्मी, बकिर रहिया देखे हैं, चला आई हैं फिर से घरा। बड़की अम्मी, जब मछरिया बनाए तो हमहूँ क दे दियो ना, बहुत दिन होइ गया मछरी नाहीं खाएन। ये का हम बनाए नाहीं, ले जाते घुरवा में फेंके। हम ताड़े रहा बाबू, जैसे बड़की अम्मा घुरवा में फेंकी है, उठा ले जाब जुड़ते। जाई हम अपने अम्मा बताए आई, मसाला वसाला पीस के तैयार रखे रहे। हे सुन रे, हे कलुआ, हे कहाँ जात है? सुन। बड़की अम्मा, जात ही, हमें एक ठो काम याद आई है। कौन काम याद आई गे? जाओ अपने बड़के बप्पा क हेर लाओ, कहि दो कि बड़की अम्मा बुलाई हैं, कल्ले में चले आवे घरे। ठीक है बड़की अम्मा, जात ही बुला ले। जात ही पहिले हम अपने अम्मी बताई देब कि बड़की अम्मा ले जाती घुरवा मछरी फेंके, उठाए लाओ, तब हम बड़के पापा क हेरे जाब। धान पिसान होइ जात है तो 10-15 रोज जीव को जरनिये रहत है। खेते में से लाओ सहदा पीटो, फिर वका लाओ झुरवाओ पीटो, धरो फैलाओ। का जनी कौनी खटियवे पलट दिहे भाई, कलुआ गुन होई। झुरवाए दी, आधे चूरा कुटवाए लेब, आधे धान कुटवाए के पिसान पिसवाए लेब और फरा वरा बनाओ, होई जाई। बड़की जिज्जी तो कुटवाए उटवाए भाई, लेकिन पता नहीं दीहे कि नाहीं दीहे, ओसे बढ़िया हम मांगे का करे। हमरे होई गए बा तो हम अपन तोरे कुटवाए ली, बाद में फिर अपन जब कुल होई जाई तब कुटवाई। हे अम्मी, हे सुन अम्मी। आई गयो करटो, उठा खुमची दिए, तुहे काहे खटिया उल्ट दिए रे? हम का उल्टन, हम तो बिना केला तई हम गरई नाहीं आयन। झूठ बोलत है, मन का तो उठा पटकी दिए तुहे। हम झूठ नाहीं बोलत है, नाहीं उल्टन। तै नाहीं उल्टे है तो के उल्टिस है? हम नाहीं जाने। नाहीं जनती नहीं है, ये नाहीं जनती के उल्टिस है। ये अम्मी, सुनो पहिले हमार बतिया। का कहत हो, सुनाओ। अम्मी, बड़के पप्पा मछरी ला रहे हैं तो बड़की अम्मी कहत है कि हम बनाए नाहीं, ले जाती घुरवा में फेंक आइब। अम्मी, तो तू उठाए लाओ, तू ही बनाई लियो। अरे दादा, बड़की अम्मा तू नाहीं जनते, मुँह ते मके गिरई निकाल लिया तो मछरी फेंक दिए भला। कि तो बेकार उकार होइ गई, सरी वरी गई, तब फेंकत हुई है। नाहीं अम्मी, नीक बा, बड़के पप्पा के ऊपर गुस्सान रही, यही मारे नाहीं बनई है। अच्छा, फुरे कहत है कलुआ? अरे हाँ अम्मी, फुरे कहत है हम। अच्छा। हे अम्मी, चल ना तम। हाँ, हाँ, जा, ते घुरवा क लगा जा, हम जात ही वनके घरा देखब। खेते में से मर के घरे आई, तो घरे खाना पीना बनाई। अब इन चार गो सहादा काट के आवत है ये। चमरकट्टऊ लाग मछरी धरे हैं, वसुअत तो खिचड़ी उचड़ी बनाई ले, थकी है इतना। बड़की जिज्जी। आई गई बड़की जिज्जी, बड़की जिज्जी करत। गए हुई करठवा बताए हुए तब पहुँच गई सूंघत सूंघत। अरे बड़की जिज्जी, का करत ही है? देखो का करत है, ये बैठी है। अरे बाप रे, ये तो बड़ा भयंकर गुस्सा थी, कौन बहाना करी? अरे जिज्जी, कहत रहन तनिका वो देती है, हंसुआ दे देती हूँ अपन। हमरे में दतिया मुड़िया बा, एकदम कटत नाई, बड़ा हींच हींच काटे के परत है। अब बजारे बजारे जा तो एक ठू लई लियब। भिड़े ही महीना, दतिया हंसुआ तुहा दे दे तो हम कैसे काटब धान उन? अरे जिज्जी, हमें तो वो सहादा भर काटे के बाद दे दो, काट के फिर तोहार लौटाई दियब हम। भाई देखो, हंसुआ हंसुआ हम नाई दे पाइब, साफ बात ही, अभी 150 रुपया के मंगाएन है। अच्छा ठीक बा भाई, जब तुहे काटे के बा तो ना दियो, उहे हम दिए तिलिए तनिका चोखार होइ जाई। भाई चाहे जौन करो, हम दे नाई पाइब। आज तोहरे मछरी बने जात बा जिज्जी? बने नाई जात बा, कुल लई जाती फेंके। ऊ काहे जिज्जी, इतना नीक नीक मछरी बा, मर मसाला पीस लिए है, तो काहे फेंकबू, बनाए डारो। नाई, हमार मन नाई बा बनावे के, और ना केहू के देवे के मन बा, हम केहू के देबो नाई करब। लई जात है फेंक आई। अरे बाप हो दादा, ये तो बड़े भयंकर रिसियानी है। अच्छा ठीक बा जिज्जी, चलिए, कलुआ हेरत हेरत आई गए हैं। ठीक बा, कौनो बात नहीं, हेरत हेरत आई गए, अब जाओ, कामे का काज हुअत होई। अरे दादा हो, ऐस तो कहियो न कहत ही नहीं है कि कामे का काज हुअत बा। कहत रही, अरे थोड़े देर और बैठो, आज ये कितना तेज इनके पारा हाई भवा। जाई बहिनी, कौन लड़क मूड में है, हमें ना बाझी जाए। करठवा जाके बताए भाई, हम कुल बोझी थे, तब ये आई हैं यहाँ। जाई पहिले वन्नई हेरी के लाई, हमें बनावे खाए, नहीं सोचे बना के धरा रही, खाली खाही के रही। ना हम खाब ना बनाइब।